का हो मोटका, इतना देर से तू सजत संवरत हउ, चलबू कि ना चलबू, बतावा? देर होत बा उसे, तू तो 1 घंटा और लगाए हउ। ई ना कही जल्दी चली, अपने माई के लेके खबर पहुँचा दिन कि आवत हई, अबे तक सजत ही संवरत हई। अरे तुहू गजबई बाया, तनी सज संवर लिहे, टुकली उकली लगाई। अरे अपने मम्मी किहाँ जाती नैहरे, अपने माई के लगे फोन लगा फिर कहि देत हई। अबे चला रस्तों में कहबे करब तई बेगियो उगियो ले लेई। आ जानत है रहा तनी 8 दिन, अबे राखी 8 दिन बाटई। और मस्त से रहा वही खाए तनी मोटा ओटा जाए ही चूसे खाया, लजाया उजाया जिन। अब चला, अब तैयार होइ गए। देखत है, इतना नगद नगद बेग लिहे है। अरे बड़ा पोज बा हमार उहाँ, तू हमें का जानत है? हरवा उरवा पहिने नाई रे, पहिन लेम ला, एक नंबर लागब। तोहरे इज्जत बनी कि हाँ बनवारी दुलहिन है। और हमार माई जनबई करत है, लई दई कुल बैठी रहत है। तोहे का पता बा? अब चला साइकिलिया से चली थे। और सुना, साइकिल वहीं बाजारे में धई दी है और कह दिया चार चक्का से आए है, जाना? तोका बताइ देत ही पहिले हम। अच्छा चला भैया, हमरे पोज बने, हमरे इज्जत बने, आवा चली। बहुत देर होत बा, वहाँ रोडवा पे जाए में साइकिल से जाए के बा, पसीना ऊपर नीचे होइ जाए। अबे ये बड़ा भारी बाटे हो, तई धीरे धीरे साइकिल चलावा, हचका लागत बाटे बहुत तेज। देखा ते बेगियो टांगे ही, परसियो टांगे ही, भगवान जाने एकदम जिंदगी नरक है। कहिए दू चक्का गाड़ी तू लेबा। का करे, ये कढ़ैया कपड़वा भर ले हऊ? अपने माई से कह दे तू न, देवाए दे दू चक्का। इतना बड़ मनइत हईन, पोज बनैबू, कहबू हम चार चक्का से आई थे, फलानवा से आई थे, आज जात हूँ साइकिली से, हमार हालत नाय खराब होत बाटई, इतना चलावत हई हम। तो का भवा, अबे दुइ डिब्बा मिठाई छेना लेवे के बा जाना। अपने दुनो भौजइयन के दे, तबे त हमें राखी बनवाई देइहन, नाहीं काउ देइहन बाबा जी घंटा। एक डिब्बा मिठाई लेवे के बा, दुइ डिब्बा नाहीं लेवे के बा जानू, इतना पैसा ही फराद नाहीं बा। तू तो और हमेशा जब देखा तब कूदी रहत हू, बड़ मनई बनत हू। घरे के आए के बाद खर्चा चाहे कितना तोहर माई दे देइहन, बहुत दे देइहन, 500 रुपये दे देइहन। जानू, चल चुपचाप चला, न तो ढकेल देब साइकिल, चली जाबू धरियन। दही जरूर पू ले तू, का जनी कहाँ कुल चली गई, काने में ठेठी चला गबा, कुली नाय सुनत हई। का है चिल्लात हो नटई चीर के, दुल्हनिया, दुल्हनिया, तोहार तो हमेशा नटइये फाटत रहत है। बोला, कौन बात हवई? अरे दादा, इनकर बोली देखा। का बोली सुनत हऊ? तू हमेशा जब देखो तब बोलिए सुनत हऊ। और अपनी दाई बोलतू नाई। अरे तोरे नैहर वाले ना पूछतन तो का हम ना पूछब का अपनी बिटिया के? आए ना का हमार बिटिया नैहर ऐसे बोलत हऊ? कैसे तोरे नैहर वाले ना पूछतन, खाना पीना राशन पताई घट जात है? हमरे नैहरे वाले ना लायक हैं, तबे ना पूछतन। कहतन बिटिया घर ससुराले ही होत है, मन ना बढ़तन, तबे हमार भाई आवत राखी बहन के चला जात बनवाए के। और राखी बा 8 दिन, तो का करे आवत है यहाँ बे? कौन उनके जरूरी बाटे? चली आवत है, नहीं खाली बैठ के अढ़ाई सेर खाए। आहि दादा, हमरे बिटिया खाना निहारत बा। आ चली जाऊ, हमरे आँखी के नजरे जाए, पूड़ी काट दू, कोहड़ा सब्जी बनाई दू। गवैया आवत है, आवत बा रस्ते में पहुँची में फोन करे रही, जान लू, अगर जान दे तो झोटी नेवाई के मारे। ए देखा, हम खाना ना माज धोए के बहन के बनाई बनाई ना, बहुत करे पूड़ी काट दे, छोटकी कह दे सब्जी बनाई दे, छोटकी, छोटकी। का हौ? छोटकी छोटकी करत हौ। उनकर बिटिया आवत हन, जा आटा सान द जानू। सान द, हम पूड़ी काट के कोहड़ा सब्जी बनाई डालू। हाँ, यहाँ आवत हन, दखनी का करे, ओनहु चलावत हन। जब वो आवत रहन, तो ओनहु चलाए ना, ई जियो बवाल करे। तो का भई आवत हन, तो तोहरे छाती पे मुंह दरियन, ऐसे बोलत है जैसे लागत बाटे तू नैहरे ना जा तू। जिज्जी आवत हन तो बड़ा निक तो बा, अच्छी तो बा, हमेशा हंसावत रहत ही। देखा हमार छोटकी पतोह इतनी नागा, भगवान जाने इतनी निक हमार छोटकी पतोह बा, एके हे रड़वा बटे बैठ खावा छिनरी। ये तो जब देखा तो हमेशा बौराने रहत, एके चढ़े लात रोज सवेरे देना, एके चर्बी ढील हो जाए। एक जनी आवत है ना, नहीं चर्बी ढील करू, हमार चर्बी ढील करू जी, जान लू, बहुत तोरे मुँह से बकासी निकलत बा। कहीं के। जाए दे अम्मा, जाए दे, जितना बुद्धि रहे उतना काम करिहन ना, पगल चोदो। ए जानत हूँ बड़ी ना है, बड़ी के नाम पे कलंक है ना, अपन भतार कमाए कमाए देत बा, गहना बनवावत है, नहीं घमंडे कूदत है। ए बहिनी, जा, जा, तू ही खाना बनाए दे रानी, बेटी हमार भूखे आवत हो, जानत हूँ, ओसो खाए में तेज बा। ठीक बा अम्मा, हम बनाए देत हई। अम्मा, ए अम्मा, हम आई के, नमस्ते, गोड़ लागत हई। आवा बैठा ए बहिनी, आवा, आवा बैठा इधर, ये हमरे लगा। अरे हमार रानी, इतना देर तोहे इंतजार करत रहे, तू बहिन के आवत हऊ। कहो बहिनी, गवैया कहाँ छोड़ू? अबे तक कहाँ है नो? अरे अम्मा, जान तू ना फोर व्हीलर से आए ने, गड़िया वही कहूँ खड़ा करत होइए। ई ना तो उनके तई लेट होई गे। लगेज वगेज मतलब बैग वैग नहीं हमार लिए हैं। ज्यादा दिन ना रुको अम्मा, 1 हफ्ता रुकब खाली। अम्मा गोड़ लागत है, प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा। बेगिया नीचे में धइ दे, ए भैया, जाना भैया बनवारी, बेगिया नीचे में धइ दे, बड़ा गड़ू बाटे। जा, हउ रूमो में एसी लगा बा, जा सोइ जा। जाना, गर्मी ला तो एसी में जाई सोइ जाबा ना, हमार घर घर और मड़ई थोड़ी ना हवई। अच्छा, मन बाथरूम बा कि नाहीं? हमरे बाथरूम बहुत जोर लगा बाटे, ठीक बा? हाँ, बाथरूम वाथरूम कुल बा, जा, जा, ओहिम बाटे, जा। का रे अम्मा, कौनो आइन नाई हमार गोड़वा धरे, देखत हऊ, कौनो ना धरे आइन, छोटकियो नाई आइस। अरे बेचारी छोटकी गवा खाना बनावे, जानू बहिनी, बड़की झगड़ा कइ गई, रड़वा बटखवा कनिका खाए बाटे, दुनिया भर खाए, पूड़ी न बनाई, कोहड़ा न बनाई, भेई न बनाई, छोटकी बेचारी के कहा भले आवत है दीदी हमार, निक लागत है तनी, जानू। का रे माई, हमार छोटकी गोड़वा धरे नाई आए, जानी। आवत होए, ए छोटकी, छोटकी, आ जिज्जी आए बाटिन, गोड़वा धइले। आवत हई, आटा सानत हई ना, तबई, रुक जा। गोड़ धरत हई जिज्जी, कैसे हऊ? हे बेगिया तोहार बड़ा नगद लागत बाटे, भगवान जाने बड़ा नगद बा जिज्जी, भले तू चली आऊ, तोहार बहुत याद आवत रहन। लेकिन हऊ जौन एके बाटे बड़की, उ तो तोहे देख के जरतई बा, कहत ना आ गई हुरे एक थरिया, जैसे रात बना खिया के रखे हैं। अरे ओ काहे ना जरिहन रड़ाऊ, उनहीं के भतारे कमाई खात हई ना, काहे ना जरिहन। खूब गरियावा, खूब गरियावा, तू गरियावे आई न, तबे हमार खूनवा भलकत तोहे देख के ना। गरियाई का कइ लेबू? आई हैं। मेरे भैया बहकाई ले हैं, तब रखिए बनवाई देवे, भैवन हमार 50-50 रुपये देत हैं। हम जाइत नैहरे पोज बनाई के माँ भैवन 1000-1000 रुपये देत हैं। इन्ने रड़वन चक्कन, बताओ भैया बाबू लोगन, तो सब अपने बहिनी में 50-50 रुपये देत हैं। बियाह होए वाली, हम जाइत हियाँ इनका तक पोज बनाइत मिठाई उठाई लेके। अब वीडियो कैसे लगा भैया बाबू लोगन जरूर बताइहन। और एक लाइक, एक शेयर और एक कमेंट, सब्सक्राइब करब मत भूलिहन, हमहू को आगे बढ़ाएं और रक्षाबंधन के आप लोग के हार्दिक शुभकामनाएं। अब मिलब नेक्स्ट वीडियो में। आप लोग अपन ध्यान रखें और स्वस्थ रहें और मस्त रहें और बड़की जीजी के आगे बढ़ावा।